आई गए। और उनका वजन केहू दही लेहस नाहीं, काहे कि ग्वालिन तोहरे दही में रोटी के टुकड़ा है। तो कहिन हमरे घरे लड़कन पढ़ के, हमहीं मारत ही, मन बैठा तो रोटी कहाँ से होई? और उनके छन बारी बारी भाग के हाँ चली आई जल्दी से। आई तो अपन हुए दूध बिहान देखत हैं, तो वह दिन वो खाए नाहीं पाए रहे बेचारो, खाए नाहीं पाए रहे। जल्दी लौटाई मकाई दिए तो कहाँ से खाए? हाँ, खाए कौन पाती नाहीं रही, खाए नाहीं पाए रहे। तो फिर अब का करें बेचारो, कहीं न तो जो घरे में रहाई देत रहे, घरे में न रहाई देत रहे। हाँ, अब घर में रहाई देत रहे, घरे में न रहाई देत रहे। फिर अब मैं कहेन, हे मावा, अगर हमका तोहरे में शक्ति होई, हमका राखे चाहत हो मावा, हाँ, तो हमार लाज तो जौन वो डाले रही नहीं भौरी, वो तीनों भौरी मोहर बन गई। हाँ, मोहर बन के उतारे लाग। ओ का काम करे, पहिले पहुँचत मार हुए बिहाने उठाए आपन दूधे का, कि देखी मेरे कहाँ रोटिया रही, आज हमार बिचार नाहीं, कहाँ से मेरे रोटिया रही। वही दूधो डाल दे, वही पाक जाए, तो मिट्टी दूधो बैठाए रहा, तो वही डाल दे, कोई भी पक जाए। तब वह दिन तो बिचार नहीं, जल्दी चलिए, न बेचारो खाई पाए रहे। जब भाई आए गए तो अपन लाज बचाए कि अवसान मैया से मांगे नु, कि अवसान मैया तो तीनों भौरी, तीनों भौरी मोहर बनाई दी। मोहर बनाई दी, उतारे लाग, अब बिहान जल्दी दूधे खोलत दिया है, तो देखे दिया तो में तैरत है मोहर, उसे मतलब चमकत है सोने का। कहा जी, "हे दुल्हन, नहीं आया, नहीं आया।" कहीं, "का है अम्मा?" तो डेराते डेराते आई। कहीं, "का है अम्मा?" कहीं, "देख का में तैरत बाटे।" तब कहीं कि, "अम्मा, एमे तैरत बाटे।" हम जब देख ली नो कि मतलब सोना बन गया, अवसान मैया भाई हमार लाज बचाए दी। कहीं, "अम्मा, जो हमका तू खाना ना देत रहू, रोज तू दही बेचे चली जात रहू, हमें भौरी लगाई के खा लेत रहे, आज तू जल्दी चली आओ, हम खाए ना पाए।" तब अवसान माई से भाई अपन माने, तब खुशी होइ गए, पाए गए सोना। तो एक साथ तो हे अवसान मैया की जय। हे अवसान मैया, सबके दुख काटत। हाँ, आवत है। अरे, तब तो सके जब गाना गाओ, भूल गया। हो तो कह दे। आ है तो बहुत लोग पुराने बा, हाँ, नवा। गाय दे गाना में। हाँ। गुड्डू गावे। गुड्डू गई है, राजू भांगे गई है, गुड़िया गई है, गावे वाला सब हुआ, वो गई है। ना? उनका या ऊपर जाए। हमें गावे, हम सीखे रखे बोला। ठीक है भाई, जब आऊबू, देखा, जब आऊबू, काहे न बोला जाए, काहे न उठ जाए, जो अंत ही हेर जाते हैं, अब सब खेत जाए न उठ जाए। सही है भाई, जब तक आए वो जाओ, जियरा आनंद होई जा।